भैया भी ये देख लियो, कुल सामान फैलाए दिए हैं और हमार ड्यूटी भी नहीं से लगाए दिए हैं, चलो यका रखाओ। अपना यहाँ घूमत ही इनके घरे वनके घरे, गई मेहनी धरावे। काव कही, आज हम यस बाजी गए भी नहीं ऐसे। ये सोचत है, चला जाई तो यस ना हुआ बरसे लागे, नहीं मोटकी हमें जिए नहीं दी। ई जानबूझ के हमें फंसाए बाई से। काव कही, कुल भरियो नहीं पाई मारे डिब्बन के बा, नहीं तो भर के वहतारे दही दीत और चला जाइत। झिनकुक बप्पा, ये झिनकुक बप्पा, कहाँ है हो? अरे आई के का मनो? हाँ आओ, घंटा भर से बैठी अगोरत हई। अरे बैठा है, हम तो कहीं चला गए हो कहूँ। अरे जब कहत रहे बैठा रहो तो कहाँ चला जा बिना बताए? अच्छा कुल बात छोड़ो झिनकुक बप्पा, हई देखो ललका लगाई है फोटो फोनवा पे, और कितना नीक नीक हार पहिरे हैं, चूड़ी कितना नीक के ला हैं। देखा तो झिनकुक बप्पा, देखा तो कितना नीक नीक फोटो खिंचाए हैं। अरे भाई देखत तो हइये है। हम तो कहत रहे झिनकुक बप्पा चला जाते हो ना, यही मके हमहू के ले आते हो, जौने ई ना कह पौती कि हमार बहुत नीक बा, तो हाँ नाई नीक बा, एक्के मके रही ना तो नाई कह पइहैं। काव तुहे खरती ले आई? ये हरवा, जौन हरवा खरीद के लाई है। हार? हार तोहरे पैसा में आवत है? हम तो कहत रहे नहीं हार हुआर के झंझट छोड़ो, जौन बाय तोहरे गहना जेवर तोहन पहिन लियो, और साड़ी ओड़ी एक ठू ले लो नीक के। हाँ, ई गहना वहना तो बक्सवे में धरे, बक्सवे सेवत है। वो साड़ी रही अपन बदल बदल के कुल जगह ही जाबू तो पहिरबू, गहना पहिर के कहाँ जाबू? बहरे जाबू तो चोर सारे इतना लखत रहत हिन। और सड़िया रही, सड़िया ले लो, पहिर लेबू। चलो ठीक बा, तोहरे कमाई में हरदम आग लाग रहत है। अरे तू चिंता ना करो, तनिका काम धंधा चलई दियो, लाइन पे आवे दियो कुल, तुहे नौलखा बनवाई दियब हम। तू टेंशन काहे लेत हियो? पूरे झिनकू बप्पा, अरे चलो बनवावे चाहे ना कहो तो यतना, यतना बहुत बा। अरे और जौन सामान लियो को चलो ले आओ, साड़ी ले लियो अपन, और कुल सामान लगाओ, अगवा वाला ले लो जौन तुहे लियो खुए। अब हम काव चली, घरहू केहू के रहे के चाही, हम तुहे लिख के दे देते समनवा, और अपन लेहे आओ एक ठो साड़ी नीक के अपने पसंद के जौन देख के ले लिहो। नहीं भाई, चलो साड़ी और लहंगा अपन देख के ले लियो, बाद में कानून ना बघारे के रहे। हई सितरवा में हम चुभत बा, हई एकर कढ़ैया नाई नीक बा, हई एकर रंगा नाई नीक बा, हम तियरा दाई फेरे बदले थोड़ो जाब। चलो देख के अपन ले लो दुकानी पे। नाई, अब की हम नाई जाब, अब की हम तोहरे पसंद के साड़ी पहिरब। तो ठीक बा, ठीक बा, लेकिन जौन हम नीक बेकार, जौन हमें नीक लागी तौन हम ले आइब, बाद में कानून ना बघारियो कि नाई नीक बा, जौन हम अपने पसंद से ले आइब तौन पहिर लिहू। हाँ, अब की जौन मेर तू ले आइबो, अब की हम तोहरे पसंद के पहिरब। बाऊ, हमरे मोटकी के भूत ऊत तो नाई धइली है बा। आज इतना ठौर गेस कैसे बतुआती बा, जौन कहत है तौन मानत चली जाती बा। काव काव लाओ बा तो बताई दियो। काव लावे के बा हो? दखिनहा कहत रही कि पिसान पिसाए ही चौरे कौन से ले लेब, और ललका चाउर दे दी है, पड़ाई नमा कहे थोरे चूरा नवा धाने कुटाई ही तो उहे ले लेब अपन, जब हमरे होई जाई कुटाई तो उन्हें सबके दे देब। एक ठो साड़ी ले लिहो और एक ठो चलनी ले लिहो, ढेर नाई कुछ लेब बा। चलनी? का करबू चलनी? अबहिन हफ्ता भर नाई, अबहिन चलनी लायन है नवा। उ तो पिसना चाले वाला टूट गया रहा, तब ला रहे हो ना पिसान चाले खरती। अरे एक ठो पूजा में लागत है देखे खरती ना। अरे तो का करे 13 ठो खरीदब, वो धोए सफाई लियो, धोए धाई लियो, वही से अपन कई लियो पूजा पाठ जोन करे कोई। अब देख लियो, दिए है तो हमार जारो नहीं जानी लियो। अब जूठा चलनी बा मने वसे हम पूजा करे जाओ, दूसर नहीं ला पाओ तो तू। अरे हमरे कहे के मतलब ई बाय कि पूजवे खरती तो काम बाय, धोए सफाई लियो, पूजवा कई लियो, फिर ओइम धई दियो अपन चालियो आटा पिसान। कहो हैजा कटऊ, तोहरे कमाई में आगी लाग बा, जरती परा बा, मने पूजो पाठ में कंजूसी कही जात है। काव कंजूसी करत ही, काव कंजूसी करत ही, तनिका बताओ तो। अब चलनी खरीद के ले आई, पूजवे भर तो करबू, ओकरे बाद यहाँ कोने वहाँ कोने ऐसे परा रही यार बार। तोहर जौन मेर चाल बा ढंग बा ना, तोहरे चाल पे तो इहे मन कहत है कि भूखी पियासी कुछो ना रहे जानू। तो रहाई दो, का करे रहत हूँ? क्यों भूखा पियासा रहे, क्यों उमर बाढ़ी जात है? अरे ये कुल एक ठो ढकोसला हुए, ढकोसला। देखत हो बहिनी लोग, देखत हो केहू के मर्द, घर के मर्द ऐसे होइहैं जैसे हम्मे मिला है कचकुचाहू। अबहिन पहिला साल हम रहे जाते तू इतना करकच कई दिए हो। जाओ वो ललका और दखिनहा के देख लो, आज 6 साल हुई गए रहा तब की, और कौनो चीज पुरान नहीं पहिरती हैं। धोती, कपड़ा, गहना, बिछुआ, पायल, कुल चीज नवा नवा लेके आवती, चाहे वो पूजा पाठ को, चाहे पहिने ओढ़े को, चाहे बनावे को, चाहे जवन हुए, जानो। भाई देखो, उनके सबका बराबरी ना करो, उनके सबके मर्द दिल्ली और बम्बई कमात हिन, ओ भाई हम खेती करी थे तो उनके सबके बराबरी हम नाई कह पाइब ना। देखो भाई, हम 3 साल से कहत ही रहे के, और कोनो न कोनो बहाना मारा करे थे, तू आज ऐसे बा वैसे बा, अब की हम रहा, अब की नाई मानब हम। अच्छा ई बताओ, जब पहिला साल रही जात है तो तोहरे नैहरे से कुल सामान आवत है? नैहरे गई है, आई नहीं नैहरे से, नैहरे से कुल सामान आवत है। तू का देबो, वहाँ से तो अइबे करी। अरे जब वहाँ से कुल सामान अइबे करी तो तुम्हें 13 जोड़ी लेवे क कौन फायदा बा? वहाँ के काहे जोड़त हो तू? वहाँ से तो अइबे करी, कपड़ा लत्ता आई, गहना गुरिया आई, बिछुआ आई और सीधा पिसान आई, वहाँ से तो अइबे करी कुल। भाई देखो, रिसही नाई परी जात कोनो भूखा पियासा रहे खरती, जवन कुछ रहत है वका वही में खुश रह के भूखा पियासा रह जात है, ऊ कुल मान्य होत है। तोहरे समाचारवे कहे तो आवत है और का आवत है, दमड़ी खाली ना खर्चा करे कहो। सगर दिन वही चौराहा बैठा रहबो, आठ गिलास चाय और 12 दोनका पकौड़ी चाटे क दाईं तोहरे पैसा रहत है, कौनो चीज कहि दो खरीदे क तो तोहरे पैसा ना रही। वो दीदी बहिनी खियावे को नहीं, कहूँ लइ जाए को तो तोहरे बहुत पैसा रहत है। भाई देखो, कौनो दिन हम खियाई दीत है तो जहिया हमरे नाई रहत तो दूसरे दिन को तहिया केउ खियाई देत है। हम कुछ जानित नहीं, जौन जौन कहे ना जाओ लेके आओ, नहीं हम घर में हले नहीं देब, ये जान लियो। चौराहा पर से मिठाई ले आओ, नमकीन ले आओ, और आज हमार बाऊ अइहैं के जाने लेके सामान। कहत रहिन कि फोन किए रहे, भिनहिया के आज कि तो बिहान आइब, लाइ के सामान धई दे, तोहर पता ही नहीं रही। अरे तब अइहैं तो का डिब्बा मिठाई उठाई लइबे करिहैं, वही में से दे दिहू पानी पिए के। तू हमार दिए भर ना जारो, इहे जाने रहो, नहीं तो तू भन्ना फेंकब, जाके चौराहे पे गिरबो, इहे जानी लियो तू। अच्छा, रिसिही काहे पर तू? जात ही ले आइब, ले आके धई दियब, जब अइहैं अपन दिहू खाए पिए के। मोटकी, ये बच्ची मोटकी। आय, ई हम्मे के बोलावत बा? अरे पछवा देखो, आई गएन ससुर जी, लौकी कोहड़ा लइके। अरे बाबूजी हमार आई गइन। अरे बाबूजी नमस्ते, आओ आओ, यहरिया बैठो खटिया पे। अरे बच्चा, अरे बहुत गहुरात है, एका कुल उतरवाई लो दादा, मुड़वा उड़वा मालूम हो तो हमार फटा जाई। जवन फ्री क सामान रही, कौनो काम का नाई रही, और खपरा छपरा पे जौन होए वाला रही तो लाद ली है, चली आई हैं। हमें नकद्दरी सामानो दे दीन और बहिनो तक नकद्दरी सामान कुल देत लावत हिन। कि कोहड़ा बिना हम भुखान रहने। अरे एक आध किलो छेना ओना ले होतिन तबो ठीक रहा। जौन 2, 4, 5 रुपया किलो सामान होई उहे लेके चलिहें। मोटको जाती नहीं हाल देना उतरवाई लो, गहुरात हईन। अरे हे बच्चा हे, उतरवाओ भाई हाल देना। बाबूजी नमस्कार। खुश रहो भैया, खुश रहो। अरे बाबूजी, और का हाल चाल बे? आराम से तो आवा गए है ना? अरे भैया, आराम कहत हो, आराम हराम बा। इनका माई लौकी, कोहड़ा, झुअरा, झंटी कुल लाद दी है। और घी एक डब्बा वहीं पछवा धरे है, जाई के उठाए लाओ बाबू। हमरे मान के नाई रहा, लावत लावत थक गए हैं, एकदम तबाह होइ गए हैं। तबाह होइ गए हो हैं? अरे ई लौकी कोहड़ा लाइब कवन काम रहा? 2 रुपया किलो जन ससुर मिलत है। यहाँ साइड तो छपरा पे छानी पे मार लदा बाटे। और अरे लाए होते तो कोनो नीक चीज लाए होते, ये कुल तो हमरहू सबके किहे मिल जात है। काहे उ लौकी कोहड़वा खाए नाई जे, धुइहर कइ जाई का? अरे बाऊ, हम इनहा करत रहेन, लेकिन अब उहे जौन कहत ही ना, अपना लावे को तो कुछ पतो चले। हमरे मूड़े पे एक तो बार नहीं, ऊपर से इतना लाद दी है सामान ना, अब काव बताई ले। अरे खाए काहे नहीं जाई? खाए नीक चीज मिठाई उठाई लाए होती तो उहो खाई जात। अब मिठाई काव कही भैया, इतना सामान लादे रही हैं, वही झोरवा में दुकान के गुलगुला मानो छाने हैं, वही दिया हैं, वही झोरवा में बाटे, और मिठाई उठाई नहीं ले पाए ना भाई। अरे बाबूजी, कौनो बात नहीं, हमरे मिठाई उठाई ढेर केउ खाबो नहीं करत। हाँ, वैसे यार वहार परा रहत है, इन्ने उन्ने दिहे लिहे वाला रहत है मिठाई उठाई। देखियो भैया, देखियो मोटकी के, अरे 8 किलो खराई छोड़ावत ही खाली, अगर घरा धरा रहे तो। मिठाई सिठाई कौन बात, बेचारा हो मिलबे करत है, बजइए ले आई है। ये बच्ची, वहिन देखो, तोहरे अम्मा मनो धोती उती दिहे ही, ओका निकाल लियो, और वहिन देखो सोहिना मनो बनाए के कहत रही दिहे ही, देख लो तनिका वहिन तेल वेल ना गिर जाए। अरे ठीक बा, जात है निकाल लाए। बैठा रहा वहीं घूरे, सभी मिठाई उठिया नहीं लाए हो, काव पानी धानी दिए, जाओ मिठाई ले आओ, नमकीन ले आओ, बैठा ना रहो यहीं। जाते तब चाय वो बनाई भाल देना लेके आओ। अरे गुलगुलवे दे दो, पी ले पानी। अब दिए ना जा रहा हमार, जाओ खरीद के लेके आओ हल देना। अच्छा भैया, हम रुकब नाई, हम जाब घरे। तो जाते हो नहीं लागे, चला जाओ। कान के रोके बाटे, लेके आहिन बड़ा नीक नीक चीज। चला जाते तो मैं मिठाइयो नमकीन नहीं लाव परत। अरे नाही बाबूजी, अब आज रुको, आज कहाँ जाबो? हाँ, कहाँ आवत हो? कौन काम बा घर ही? आज रात भर रुको, बिहान जायो। नहीं बच्ची, दू ठो चौवा छांगा रहीन, पानी वानी बहुत बरसत है यहाँ साइड, और तोहर माई परेशान हो जाती। जाए दियो, मैं चला जाए दियो। अच्छा, चाय पानी कुछ पियो तो पहले। जाई ले आई बाबू, लावे के परी।